तरीके से, चूंकि हम अलग तरीका से। तो भैया, हमारे जौन देखे वाले दर्शक हैं, जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। आज सुल्तानपुर और आसपास के इलाकन से जुड़ी नौ बड़ी बड़ी खबर लेके आए। कानून व्यवस्था, स्वास्थ्य सेवा, प्रशासनिक कार्यवाही, सामाजिक पहल और विकास कार्यों से जुड़ी महत्वपूर्ण जानकारी सामने आए। कौनो जगह विरोध प्रदर्शन भा, तो कौनो जगह पुलिस कार्यवाही, तो कौनो जगह मेडिकल कॉलेज में आधुनिक इलाज के सफलता मिली। तो पहले हम एका संक्षेप में, फिर के बाद विस्तार से। तो भैया, नजर पूरी तरीके से नजर हमारे बनी है और आप सबसे हम बतावे चलते ही और आप सब सुने के ताईं तैयार हो जाएं। तो हमारे जौन दर्शक हैं देवी देवता के तुल्य में, सुने के ताईं तैयार हो जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, कमेंट करें, लाइक करें और बेहतरीन अवधी समाचार शुरुआत होए वाली बा। पहले संक्षिप्त में कि भरत तिवारी एनकाउंटर के विरोध में सैकड़न युवा और कांग्रेस नेता सड़क पर उतर गए। ई कल का मामला है। बल्दीराय क्षेत्र में गोमती किनारे पेड़ से एक मामला मिला है। पुलिस मौके पहुंची और जांच पड़ताल में जुट गए। लम्हुआ में झाड़ियन में फेंका फार्म 6 मिला, प्रशासन जांच में जुट गया। गोराबारी में वृद्धा से करीब 2 तोला सोना के चैन छीनी गया है। मामला जानकारी लाग पुलिस का, पुलिस जांच में जुट गई। लक्ष्मी होटल मारपीट प्रकरण में पुलिस मुकदमा दर्ज करके जांच करे के कार्रवाई शुरुआत कर देहे बा। तो धनपतगंज पुलिस 31 वारासिन पुरवा मुकदमा का वारंटी अभियुक्त के गिरफ्तारी कहे बा। और महिला थाना पुलिस तीन परिवारन का विवाद सुलझाई के सुलह विदाई कराए बा। एकरी बाद भैया, मेडिकल कॉलेज में आधुनिक ईटीईपी तकनीकी से हार्निया के सफल ऑपरेशन भा है। ईटीईपी एक नई अत्याधुनिक आटे। एकरी बाद बल्दीराय में 141 करोड़ रुपया के पंचायत उत्सव भवन के सौगात मिली है। एकरी बाद खबर विस्तार से बतावे चलते भैया, तो भरत तिवारी इनकाउंटर वाला मामला बताओ कि कल जौन बा सुल्तानपुर में भरत तिवारी इनकाउंटर का मामला गरमाई रहा है। परशुराम युवा वाहिनी और पूर्व नगर पालिका प्रत्याशी कांग्रेस के वरुण मिश्र की अगुवाई में सैकड़न युवा सड़क पर उतर गए, प्रदर्शन किहे और कहे कि यदि सरेंडर कई दीन गया रहा है तो फिर एनकाउंटर कैसे भा? कांग्रेस और युवा कांग्रेस के कई पदाधिकारी भी प्रदर्शन में शामिल रहे और निष्पक्ष जांच का मांग उठाए हैं। बल्दीराय थाना क्षेत्र वरासिन गांव में गोमती नदी किनारे पुलिस का एक जानकारी मिली, हुआँ पहुंची। चूंकि जानकारी मिली, एक ठी बकरी चरावे गए रही महिला, तो ओकर नजर पड़ी तो बात हौहोर होई के पूरे गांव भरे में, तो पूरी पुलिस पहुंचिस और मामले में जांच करब शुरुआत कई देहे बा। एकरी बाद सबसे बड़ा आज जौन सुल्तानपुर जनपद में चर्चा बनी रही, उ लम्हुआ क्षेत्र में बड़ी संख्या में फार्म 6 झाड़ियन में फेंका मिला। यह सूचना का मिलत प्रशासन हरकत में आई गया। पुलिस और राजस्व विभाग की टीम मौके पर पहुंच के फार्म कब्जा कर लिहिस और एकरी बाद सपा नेता आरोप लगाए कि ज्यादातर फार्म एससी, एसटी, ओबीसी और अल्पसंख्यक वर्ग से जुड़ा बा। प्रशासन जांच करे के बात कहत बा। एकरी बाद सुल्तानपुर शहर के गोराबारी क्षेत्र में इलाज खातिर जात एक वृद्धा से बदमाश निशाना बनाइस। गले से करीब 2 तोला के सोना जौन बा के चैन जौन रहा छीन लिहिस और फरार होइ गया। ई रिक्शा चालक के भूमिका में संदेह का नजर आवत बाटे, पुलिस जांच करत बा। एक बार भैया आई जाए लक्ष्मी होटल मुकदमा सुल्तानपुर को जौन विवाद रात में से चलत बा, तो घंटाघर क्षेत्र में लक्ष्मी होटल में खाना खाए के बाद पेमेंट लेके विवाद जौन बा काफी बढ़ा, मारपीट भय। पुलिस पीड़ित पक्ष के तहरीर में मुकदमा दर्ज की। सोशल मीडिया पर वायरल वीडियो की जांच होत बा। क्षेत्राधिकारी सौरभ सामंत कहें कि जांच के बाद आगे कार्रवाई कीन जाए। एकरी बाद भैया धनपतगंज पुलिस अपराधियन और वारंटी के अभियुक्त के खिलाफ अभियान चलाए बा। यह क्रम में 1995 मुकदमा से जुड़ा गैर जमानती वारंट अभियुक्त भोला पुत्र ननकऊ गिरफ्तार करके न्यायालय भेज दिस। पुलिस टीम कार्रवाई की सराहना होत बा। और एकरी बाद भैया महिला थाना सुल्तानपुर में तीन परिवार के पारिवारिक परिवाद का समझौता और काउंसलिंग के माध्यम से सुलह समझौता करावा गया। महिला थाना पुलिस दोनों पक्षन का समझाए बुझाए के आपसी सहमति से सुलह विवाद कराएं। ई पहल परिवार बचावे और सामाजिक सौहार्द बढ़ावे की दिशा में महत्वपूर्ण मानी जात बा। एकरी बाद भैया मेडिकल कॉलेज आई जाएं। स्वशासी राज्य चिकित्सा महाविद्यालय सुल्तानपुर में आधुनिक ईपीईपी तकनीक से हार्निया के जटिल ऑपरेशन सफलतापूर्वक भा। डॉक्टर सुप्रीत वर्मा और डॉक्टर आकाश के अगुवाई में चिकित्सक के टीम मरीज के राहत देहे बा। मेडिकल कॉलेज प्रशासन का कहना बा कि अब स्थानीय लोगन का बड़े शहर में जाए के जरूरत न पड़े और यहीं बेहतर होइ जाए। बल्दीराय में, विकासखंड बल्दीराय में लगभग 1.41 करोड़ रुपया के लागत से पंचायत उत्सव भवन बने जात बा। भवन में 100 लोगन के क्षमता वाला हॉल, मंच, कमरा, दिव्यांग सुविधा, शौचालय और रसोई घर रहे। भूमि चयन के प्रक्रिया शुरुआत होइ गया है और जल्द निर्माण का रास्ता साफ होइ जाए। ये तो भैया सुल्तानपुर जनपद खबर रही। हम आपका अब लइ चलत ही अयोध्या मंडल मा। तो अयोध्या मंडल के जौन टॉप खबर बा, ओका हम आप सबको बतावे चलत ही भैया। तो हमारे जौन दर्शक हैं, वो सुने के ताईं तैयार होइ जाए भैया। आज सोमवार 22 जून 2026 के सांझ तक अयोध्या मंडल और आसपास के प्रमुख जौन जनपदन के खबर रहे आए बा, ओका आप सबको बतावत ही। तो कतौ राम मंदिर प्रकरण के जांच चर्चा में बनी रही, तो कतौ राजनीतिक रैली, चुनावी माहौल गरमाए दे रहा। प्रतापगढ़ के बिटिया राष्ट्रीय स्तर पर परचम लहराए दिहिस और अमेठी बा अवैध कब्जा हटाए खातिर बुलडोजर गरजा बा। तो आवा सबसे पहले प्रमुख खबर का संक्षेप में देब, फिर एक बाद विस्तार में बतावत ही भैया। तो संक्षेप में खबर सुना कि राम मंदिर चढ़ावा प्रकरण के एसआईटी रिपोर्ट मुख्यमंत्री के सौंपी जाए वाली बा। अयोध्या धाम में श्री राम लला के दिव्य श्वेत नील श्रृंगार दर्शन भा। बसपा अयोध्या से 2027 चुनाव का अभियान शुरुआत कई देहे बा। प्रतापगढ़ के श्रद्धा पांडे बिहार पीसीएस में प्रथम स्थान पाई के जिले के नाम बढ़ाई देहे हैं। प्रतापगढ़ शहर में भीषण जाम से लोग परेशान हैं। जौनपुर में ओबीसी जनगणना के मांग लेके आंदोलन के तैयारी चलत बा। जौनपुर में आज बुध ग्रह देखे के खास मौका बना रहा। अंबेडकर नगर में ओम प्रकाश राजभर के सपा कांग्रेस पे हमला बोला गा है। अमेठी में तालाब के जमीन से अवैध कब्जा हटावा गा और छात्रवृत्ति घोटाला मामले में विजिलेंस टीम जांच में जुट गया है। खबर भैया विस्तार करे वाला ही मंडल के। तो शुरुआत करते ही अयोध्या से। अयोध्या में राम मंदिर जांच रिपोर्ट का कही, तो अयोध्या में राम मंदिर चढ़ावा और आभूषण के कथित गबन मामला के जांच करत एसआईटी आज मुख्यमंत्री के अपनी प्रारंभिक रिपोर्ट जांच सौंपे जात बा। जांच टीम मंदिर के सुरक्षा व्यवस्था और दान पेटियन के रख रखाव में कई कमियां पाए बा। टीम वीडियोग्राफी अनिवार्य करे और प्रशासनिक व्यवस्था में बदलाव के सिफारिश कहे बा। मामला प्रदेश भर में चर्चा के विषय बना बा। एक बाद रामलला के, आज श्री रामलला के दिव्य श्वेत नील श्रृंगार भा है। सोमवार के पावन दिन अयोध्या धाम में प्रभु श्री राम लला सरकार का श्वेत और नील रंग के सुंदर वस्त्रन से सजावा गा। सुवर्ण मुकुट और पुष्प माला से सुसज्जित स्वरूप का दर्शन करे खातिर श्रद्धालुओं में विशेष उत्साह देखा गा। एकरी बाद भैया अयोध्या में जौन बसपा का महारैली भय है, वो बता दी। बहुजन समाजवादी पार्टी से 2027 विधानसभा चुनाव के बिगुल फूंक देहे बा। आयोजित महारैली में पार्टी नेता चुनावी राजनीति और आगामी मुद्दन पर चर्चा करे। राजनीतिक गलियारे में रैली का खास महत्व माना जात बा। एकरी बाद भैया प्रतापगढ़ के बिटिया बनाइस इतिहास, का रहा मामला पूरा जान लें। रानीगंज क्षेत्र के श्रद्धा पांडे बिहार लोक सेवा आयोग परीक्षा में प्रथम स्थान हासिल कइके प्रतापगढ़ और उत्तर प्रदेश के नाम रोशन किहे हैं। श्रद्धा पहले से यूपीपीएससी पास कइके असिस्टेंट कमिश्नर सेल टैक्स पर कार्यरत रही। उन पर सफलतापूर्वक जिला गौरवान्वित है। प्रतापगढ़ शहर में भीषण जाम, भारत चौक और घंटाघर चौराहा पर लंबा जाम लगा है। आम जनता को भारी परेशानी झेले के पड़ी। भीषण गर्मी, घंटों तक वाहन रेंगत रहा। पुलिसकर्मी लगातार यातायात सुचारू करे ताईं जुटा रहे। जौनपुर में ओबीसी जनगणना की मांग उठी बा। राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चा के बैनर तले जौनपुर में बैठक भय। बैठक में ओबीसी जनगणना के आंकड़ा अलग से दर्ज करावे के मांग का लइके आंदोलन के रणनीति तय भय। कार्यकर्ता जल्द कलेक्ट्रेट में प्रदर्शन करे के तैयारी में जुट गया है। एक बाद भैया, आज जौनपुर मा और आसपास क्षेत्र मा सांझ के खगोल प्रेमियन खातिर विशेष अवसर रहा। मौसम साफ रहे, सूर्यास्त के बाद बुध ग्रह का नंगी आँखन से देखे के संभावना जताई गई बा। आज अम्बेडकर नगर मा राजभर का हमला बोले हैं। अम्बेडकर नगर मा कैबिनेट मंत्री ओम प्रकाश राजभर सपा और कांग्रेस पे जम के हमला बोले हैं। उनका कहना बा कि विपक्षी दल जनता का गुमराह करे के राजनीति करत है। अम्बेडकर नगर मा प्रशासनिक फेरबदल के तैयारी है। जिला मा कई ब्लॉक विकास अधिकारियन कार्य क्षेत्र मा बदलाव तैयारी पूरी हो चुकी है। शासन स्तर से समीक्षा के बाद जल्दी नई सूची जारी होए के संभावना जताई गई है। अमेठी में बुलडोजर काहे चली गया? तो अमेठी के गरथोलिया गांव में तालाब के सरकारी जमीन पे अवैध कब्जा प्रशासन हटाए देहे बा। भारी पुलिस बल के मौजूदगी में बुलडोजर चलाई के कब्जा हटावा गा। कार्रवाई के बाद प्रशासनिक सख्ती के चर्चा तेज होई के बा। छात्रवृत्ति घोटाला जौन अमेठी में रहा है, ओके मामला सुन ले। छात्रवृत्ति और एरियर भुगतान से जुड़ा मामले में सीबीआई जांच के बाद आंतरिक विजिलेंस टीम भी सक्रिय होई गई। टीम पुरानी फाइल और भुगतान अभिलेख के जांच करत बाटे। तो ई जौन खबर रही भैया, आज के प्रमुख अवधी खबर, राजनीति, प्रशासन, विकास, शिक्षा और धार्मिक गतिविधियन से जुड़ा हर बड़ी जानकारी आप तक पहुंचावत रहा है ये आपन अवधी तक। हम आपको बतावे वाले कपिल देव शुक्ल और आप देखत हैं अवधी तक पे अवधी समाचार। ये पहली बार होत बा भैया, ज्यादा से ज्यादा शेयर करें। ये अवधी समाचार लेके आई, अवधी समाचार बहुत बेहतरीन, आपके जनपद से लेके, पूरे मंडल से लेके, अब पूरे देश और लखनऊ के टॉप खबर लेके आया है। तो अब भैया लखनऊ के टॉप खबर और देश के टॉप खबर लेके आवत ही, सुने के ताईं तैयार हुई जाए। आज सोमवार 22 जून 2026 की सांझ तक राजधानी लखनऊ और देश दुनिया कई बड़ी खबर सामने आए बा। राजधानी लखनऊ का भयानक जौन अग्निकांड होइ गया, प्रदेश स्तंभ होइ। अंतर्राष्ट्रीय स्तर पर ब्रिटेन, ईरान, कतर और अमेरिका से जुड़ा जौन घटना पे पूरी दुनिया के नजर टिकी बा। शिक्षा, राजनीति, सुरक्षा, मौसम और अर्थव्यवस्था से जुड़ी हर बड़ी खबर हम आपके लेके आई गया ही। पहले संक्षेप मा, फिर विस्तार से करब। तो पूरी खबर सुने के ताईं भैया तैयार होइ जाए। लखनऊ के अलीगंज में भीषण आग, कई छात्रन के काफी दर्दनाक होइ गए, घायल होइ गया हैं। मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हादसा के बाद रद्द कई के दौरा लखनऊ लौटि आए। मुख्यमंत्री, प्रधानमंत्री मोदी जौन पूरे परिवार हैं, जेकर दुख पूरी तरीके से भवाए, घायल वालेन का और पूरे परिवारन का खातिर राहत राशि घोषणा किहे। राम मंदिर चढ़ावा प्रकरण में लखनऊ में आम आदमी पार्टी के प्रदर्शन भा है। लखनऊ मेट्रो विस्तार के 10 नवा रूटन के मंजूरी मिली बा, ई खबर है। ग्राम पंचायत अधिकारी भर्ती अभ्यर्थियन के प्रदर्शन है। सोना के दाम में तेजी से रिकॉर्ड दर्ज कीन गई बा, बहुत तेजी आए बा। ब्रिटेन के प्रधानमंत्री कीयर स्टार्मर इस्तीफा दे देहे हैं। कतर गैस प्लांट विस्फोट और ईरान अमेरिका तनाव से दुनिया चिंतित बा। भारतीय नौसेना का तीन नवा स्वदेशी युद्धपोतन का सौगात मिली है। अब भैया एक खबर विस्तार से सुने के ताईं आप तैयार होइ जाएं। राजधानी लखनऊ के अलीगंज क्षेत्र में एक व्यावसायिक इमारत में भीषण आग लाग गए। आग लगे के समय ऊपरी मंजिल में कोचिंग सेंटर चलत रहा। धुआं और आग के बीच कई छात्र फंस गए। तो भैया बचावे के ताईं बहुत सारा चीज, भयावह स्थिति होइ गए। तो कई परिवारन के ऊपर पहाड़ टूट पड़ा। राहत के बचाव कार्य घंटों तक चला। मुख्यमंत्री योगी जौन बा दौरा पे जात रहे, लेकिन लखनऊ लौट आए। हादसा की सूचना मिली तो मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ अपन प्रस्तावित कार्यक्रम बीच में छोड़ के लखनऊ लौट आए। एकरी बाद उच्च स्तरीय जांच के आदेश दे देहे हैं और दोषियन पर कठोर कार्रवाई के निर्देश दाखिल किहे हैं। एकरी बाद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हादसा पर गहरा दुख जताए कि मृतकन के परिवार के आर्थिक सहायता और घायलन के इलाज खातिर राहत राशि घोषित किहे हैं। राम मंदिर मुद्दा काफी गरमाई गया है। अयोध्या राम मंदिर चढ़ावा प्रकरण पर राजनीति सरगर्मी बढ़त जात बा। लखनऊ में आम आदमी पार्टी कार्यकर्ता विरोध प्रदर्शन करत ट्रस्ट पदाधिकारी पर कार्रवाई करत मांग किहे हैं। लखनऊ मेट्रो को विस्तार, राजधानी के यातायात व्यवस्था बेहतर बनावे खातिर मेट्रो नेटवर्क के विस्तार के तैयारी तेज होइ गई बा। प्रस्तावित नए रूटन से वाराणसी, अयोध्या हाईवे, उन्नाव, और मोहनलालगंज क्षेत्रन का फायदा मिले के उम्मीद बा। एकरी बाद भैया जौन भर्ती अभ्यर्थियन का प्रदर्शन बा, ओकरी बारे में जानकारी सुन लें। ग्राम पंचायत अधिकारी भर्ती के परिणाम जारी न होए से नाराज अभ्यर्थी लखनऊ में प्रदर्शन किहे हैं। अभ्यर्थियन का मांग है कि जल्द से जल्द परिणाम घोषित कइके नियुक्ति प्रक्रिया पूरी कराई जाए। एकरी बाद भैया सोना फिर महंगाइ गा है। वैश्विक हालात के असर से सर्राफा बाजार में सोना के दाम तेजी से बढ़ा है। निवेशकन और खरीदार दूनों वर्ग कीमतन पर नजर बनाए हैं। देश और दुनिया के बड़ी खबर भैया सुन लें, ब्रिटेन के प्रधानमंत्री के इस्तीफा होइ गए बा। इस्तीफा के खबर अंतर्राष्ट्रीय राजनीति में भूचाल लाए देहे बा, चर्चा लाए देहे बा। कतर में गैस प्लांट के जौन विस्फोट भा है, रास लफान गैस टर्मिनल में भीषण विस्फोट भा, कई लोग घायल भा हैं और कई कर्मचारी लापता बतावा जात हैं, राहत कार्य जारी बा। ईरान अमेरिका में तनाव बढ़ गया है। होर्मुज जलमंडल के मुद्दे पर, जलडमरू मध्य के मुद्दे पर जौन वैश्विक बाजार और तेल कारोबार प्रभावित होए का आशंका जताई गया है। भारतीय नौसेना का एक ताकत मिली है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भारतीय नौसेना का तीन नए स्वदेशी युद्धपोत सौंपे हैं। ऐसे देश के समुद्री सुरक्षा और मजबूत होए के उम्मीद बा। नीट विवाद पर राजनीति होई के बा, गरमाई के बा बड़ी। नीट परीक्षा से जुड़ा विवाद और अनियमितता का आरोपन पर देश भर में चर्चा जारी बा। विपक्ष सरकार पर सवाल उठावत बा, जबकि पांच एजेंसियन का कार्यवाही भी चलत है। महाराष्ट्र में महायुति की बड़ी जीत भया है। महाराष्ट्र विधान परिषद चुनाव में महायुति गठबंधन का बड़ी सफलता मिली। परिणामन के बाद राजनीतिक समीकरण पर चर्चा तेज होइ गया है। नेपाल से सीमा विवाद पर बयान, बालेन शाह सीमा विवाद के मुद्दे पर नया बयान देहे हैं। भारत नेपाल संबंधन पर चर्चा बढ़ि गया है। जम्मू दौरे पर संसदीय समिति जम्मू पहुंच के कई महत्वपूर्ण मुद्दन के समीक्षा करत बा। समिति के कई प्रमुख सांसद शामिल भा। तो ई रही है बड़ी बड़ी खबर देश, दुनिया, प्रदेश और अवध क्षेत्र का हर बड़ी बड़ी महत्वपूर्ण जानकारी। हमरे अवधी तक पे आप जुड़ा रहें, ऐसे समाचार आप तक पहुंचत रहे। तो हम एक बार अपने दर्शकन का, जौन देवी देवता के तुल्य मा बताई दी भैया कि अवधी तक पे ही कार्यक्रम लाइव होत बा और केडी न्यूज डिजिटल पे लाइव होत बा। हम आपको बतावे वाले होस्ट कपिल देव शुक्ल। हम आप सबसे इतने कहब कि हमारा जौन पूछता है सुल्तानपुर जौन चर्चित शो है, वो भैया 8:30 बजे बहुत बेहतरीन कार्यक्रम आवे वाला बा, ओहमे आप सब जुड़े जरूर, अब आपन बात रखें। चूंकि अब अवधी समाचार समाप्त करबे, समापन की ओर ले चलबे, कल बेहतरीन फिर एक अवधी समाचार लेके आउब, देश दुनिया के, अपने जनपद के, अपने गांव जवार के, अपने पूरे मंडल के, लखनऊ के टॉप खबर और देश के टॉप खबर, ये सब लेके आउब अवधी तक और केडी न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर। एक बार हम फिर कहब कि भैया पूछता है सुल्तानपुर जौन चर्चित शो 8:30 बजे शुरुआत होत है, ओमे सब में आप सब जुड़ें, ज्यादा से ज्यादा लाइक, शेयर, कमेंट करें। बहुत बेहतरीन मुद्दा है, बहुत बेहतरीन शो चलता है। आप सबके सहयोग से ही सब चलत बा, तो हमरे अवधी समाचार का और हमरे पूछता है सुल्तानपुर को ज्यादा से ज्यादा प्यार, दुलार, स्नेह दें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें। तो कल फिर एक बेहतरीन अवधी समाचार लेके आउब। आज चलते ही तैयारी करें अपने पूछता है सुल्तानपुर केडी न्यूज की डिजिटल प्लेटफॉर्म पर। बहुत जबरदस्त कार्यक्रम है, बहुत चर्चित कार्यक्रम है, आप सब जुड़ें और एका ज्यादा से ज्यादा अवधी बोली का बढ़ावा देते हैं, अवधी समाचार का ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, कमेंट करें और पूछता है सुल्तानपुर में ज्यादा से ज्यादा जुड़ें और वो का आप सब स्नेह प्यार दुलार दें। तो हम अपने कार्यक्रम का समापन करबे, चूंकि तैयारी करे का है पूछता है सुल्तानपुर की ताई 8:30 बजे, तो आप सब ओमे जरूर पहुंचे, मिलें। तो आज हम आप सबसे लेब विदा। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम, जय हिंद।